अबे सारे चश्मे उश्मे लगाए और जो ना बढ़िया लागे, कहाँ जात है रे तै? अरे बाबू, तोका ना पता? कहाँ जात है? हमार नौकरी लग गए बा। अच्छा बताओ, मांग का बा तोहार? अरे हम तो मांगे, उ ट्रेन मांगत है, का कर गया? मैनेजर बोला था, कहता उनके बाबू आए हैं। तबे लौटे कैसे हिये तै? बाबू, ये कमवा त करी थे। असो लंबी चौड़ी हाँकत रहो, कहत रहो कि जो आटे नौकरी खाए पिए के जून हो तो मनई कहत कि आए के एक कवर भर ली, चार कवर। ससुर देखाइए न कतौ। बाबू, तनी तलवा खोल दे यार, खाना का होए तलवा? खानवा खा ली। एक घंटा ससुर लखत ही हम। खा ली बस 5 मिनट। अबे तक कहाँ रहो? अबे तलक करे तो। अब जाती खेते में हम। खानवा खा ली जा। सारे बस खाली खाने देखात तोहका, कौनो काम नाहीं रहत। ओ, न धान निरावा, और ओकरे बाद न चरी काटा। वो समय समय चली जावा, खाना मांग लिया, चाबी मांग लिया, पेट भर लिया, चली जा, जा भाग सारे यहाँ से। खाना पीना मिले। कहाँ जाई, घर दिया हटे? जा ससुर नाती, हमार मतलब जब खाबे कमाबे का तो बाहर जाए कि हमका रुपया पैसा लाग देबे, अब खाना पीना पूछब तोहका। अब ओकरे पारी ना पूछब हम। अब खा ली, चाबी दे दे। नाही ना मिले, जा भाग यहाँ से, भाग, हट जा। नाती जीव भी आले है। अब आज बाद घर हम जिन दिखाया हमरे। हे लोग, हे। अबे सारे चश्मे उश्मे लगाए और जो ना बढ़िया लागे, कहाँ जात है रे तै? अरे बाबू, तोका ना पता? कहाँ जात है? हमार नौकरी लग गए बा। कहाँ ही? अरे यार, हुआँ प्रतापगढ़ में 10 बजे से 5 बजे तक 8 घंटे की ड्यूटी है ये बा बस। 8 घंटे की ड्यूटी है? हाँ। अरे तो, अरे ससुर, हमसे एको आखिर बताओ ना भैया। अरे बाबू, अबे कल लाग है, आज से ज्वाइनिंग है। और जानता है? हाँ। 20,000 रुपये महीना पगार ये है। 20,000 रुपये महीना? हाँ। तो जा फिर बेटवा, एक काम कर, फटाफट कमा के हमारा घर लोड कर दे, मार कमरा भर दे। अरे भर जे बाबू, ओके दिक्कत जिन ला। अब तू कहत रहा ना, वो दिन परवा भगाया हमका ना। हाँ। हाँ, तो हम गए, पहले हम कहे काम हेर लेब, तब घरे जाब। हाँ, तो बस इहे चाहता रहे हम। अब जात ही, संझा का आओ 5 बजे, खाना वाना बना के रखे रहे हैं। ठीक है, जा। हाँ, काहे से बे बिया संझा के आओ बे? 5 बजे आउब ना। अच्छा, दिन भर ड्यूटी? तो? जा भाग के जा, कमा के जा। कमरा ले लिया अपन, वहीं रहे। हम तो कहती कमरा ले लेते उठिया। चला ठीक है, हम कमरा ले ले भाई। जा ठीक है, तो उसी उबियाऊ गा, जा भाग जा जल्दी। हाँ, उबिया अपना पैसा भेजे जाया। उबियाई जाबे करबे, अपने हाथे बनवत खाता है ना ये। हाँ, हाँ, तो जा ठीक है, जा। ये तो सोचबे ना हमार बियाह कइ दी। अरे बियाहवा होइ जाए, पहले कमा। जात तो ही कमाए। बिना रुपयो बियाह ना होइ जाए, बताओ तो तू। जात है, ठीक है। हाँ, जा। अकेल मनई का का करे, कुछ समझिन नहीं आवत। खाना बनावे, खाए के आराम करे 1 घंटा, और कोई ऊपर से बाल है क्या? अरे काका, आराम से, जय राम। जय राम भैया, और का हो? ठीक है काका, कहा थे काका, अपने लौंडो के बियाहवा करबे? नौकरी लागब देर नहीं बे, अगुआ दुआर गोड़ब शुरू। अरे यार काका, कैसे बात करता? हम कहते का आप लौंडुआ रंडुए रखबे का? अरे बियाहवा त करबे करब, कुछ कमा धमा के पैसवा इकट्ठा करे दे। अरे यार पैसा, अरे यार काका, नौकरी त लागिन गया, पैसवा अब इकट्ठा करत रही, हम तो कहते बियाह गवन कइ दो, घर बसे। अच्छे बताओ, मांग का बा तोहार? अरे हम तो मांगे, उ ट्रेन मांगत है, का कर गया? अरे यार काका, ट्रेन के बात ना, हम तोहका चार चक्का देवाऊ, रिश्ता एक नंबर हेर के लाई, ये जान ले, सब चीज पउबे। अब तोहरो लड़कियो यार बढ़िया नौकरी पाइ गया, सुने कमाए धमाए लाग यार। हाँ, कमात बा। अच्छा, चला ठीक है, फिर कहा तो चली लड़की वाले से बात करी, फिर देखी आवा चल के एक दिन। अरे तो काम करा। हाँ। तू अगवा लिया कि आवा अपन जो ना चला उठा कमरा ले बा, दिखा दिया अपन आराम से। वो छुट्टी नहीं पावत। अच्छा, चला ठीक है फिर, आए। ठीक है, जा। लिया के आवत है काका, एकदम जान ले। हाँ, लिया के आओ, दिखाओ, ले चलब यार तोहका हम। ठीक है। जा। कहो, ए भैया। ए, उठबे यार। का बा भाई? अरे यार, तोरे मुश्किल के हल ले आए बाटे हम। लेकिन यार, हम तो यार ट्रैक्टर जोता लीन यार। अरे यार, उ मतलब ना, मतलब जौन तू लड़किवा हेरत रहा हा। हाँ, हाँ, का भा? एक लड़किया है, मिला है भाई, बहुत संस्कारी, बहुत अच्छा लड़किया है। अबे दो चार छह दिन भवा नौकरी लाग गया यार, ओके सरकारी। बढ़िया जौन आटे पैसा कमात है। 50-60 हजार महीना कमात है और वहीं रूम लइके रहबो करत है। तो यार, 50-60 हजार महीना कमात, तो यार, कहाँ हमरे हियाँ करबई करे उ? अरे यार, बियाहवा बिना हेरत ना रहा है। अच्छा, तू लड़िकवा के बात करता, बियाहवा करे के? हाँ, हाँ। वो यार, असल में नींद लगी है यार, तो यार बढ़िया रिश्ता है यार। रिश्ता एक नंबर है, ये जान ले भाई, बापा पूत, हाँ। हाँ। हाँ, और बाप एकदम सीधा है बेचारा, जान ले, अगर ओका कह देबे आम तो कहे आम है यार। हाँ, चाहे इमली रहे। हाँ, अब भाई अब तब तो यार जौन आटे वहाँ लड़की एकदम स्वतंत्र रहे यार, एकदम। एकदम जान ले, उन्हें मलिकाने रहे राजू। चला फिर पहन ली कपड़ा, चली। का कपड़ा पहनबे? हम तो कहत ही बहुत मुश्किल से मनाई बुढ़वा का। हाँ। आवा चली यार, ऐसे चला। चला यार, अब कुछ लऊ न चल पाउब यार वहीं। अरे हम कहत ही रिश्तो पक्का हो जाए, आगे पीछे जौन मन का देख लेत रहे अपन। चला, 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 तुरंत चला। चला। बताओ, ठीक कार करत रहे, उहो न करे दिहिस, लौंडा आइ के हमका अरझाइ दिहिस। किलिया चल दे, देखुआरी करा, देखावे खाती। अब हम उनका लखी के हम आपे काम करी। जौन जमात यह है, ससुर कहें कहाँ एक्कौ कार नहीं कहे मिलत। न जानी का करत हाँ। का हो? आइए भैया। अरे लिया के आइए, चला आओ चली। जय राम। जय राम भैया, जय राम। और ठीक है? ए, नहीं आइन हो? ए, नहीं आइन, इनके बेटवा आया यार, जो नौकरिया पाए बा। हमार लड़को आटे। अच्छा, मतलब ठीक ठाक नौकरिया करता है? हाँ, बढ़िया नौकरिया है। अरे यार भैया, बताए तो 50-60 हजार रुपये महीना पावत है यार। अरे अब तू बता यार, हमका नहीं तो जानब जरूरी है, नहीं कल कहो यार हमसे पूछा। अरे नहीं यार भाई, एकदम सही बात बाटे, मतलब 6-7 रोज हो गए ड्यूटी पाए। और काम वाम करता है, कमरा वमरा लेहे बा उठाए। कहाँ है लड़कवा, देखाई देते हैं? अहमदाबाद में है। अरे मतलब यहीं अपने प्रतापगढ़ में है नौकरी। वैसा पूछता है यार। यार हमका कुछ दाल में काला लागत है यार। अरे यार भैया, यहाँ चौरा में ड्यूटी लाग गया है, वॉचमैन की ड्यूटी आटे। अरे वॉचमैन ना, मतलब कि मैनेजर के पोस्ट पाए बाटे यार। अच्छा, पढ़े न होइहैं ना, इनका पता ना। चला फिर दिखा दे यार लड़की। हम नहीं, लड़कवा हमार पाए बा। अरे तोहिन का कहत है यार, तो लड़कवा कहत है। हाँ। यार भैया, इनके बात के सीरियस नहीं लो, तोका बताए ना, अगर कहबे आम आत कहिए आम है यार। हाँ यार, हम नहीं समझ पाए। चल। आओ चलिए। हाँ, चला। के ना यही आज को लेबर आए नहीं, गत यह है हमरे जिए रख। ये इतना काम घरे करत हो तो का पूछेगा? ए भैया, ए भैया, अरे यार, अपने मैनेजर बुलाए थे, कहते उनके बाबू आए हैं। तबे लौटे कैसे हिये ते? बाबू, ये का मौत करी थे? असो लंबी चौड़ी हाँकत रहो, कहत रहो कि जो आटे नौकरी बढ़िया पाई जाई हम। कहो नहीं हम तो लड़किया। हाँ भैया। तो यार, हमारे 50,000 कमा लेते हो, हाँ? अरे यार भैया, हमका जौन बताइए उहे देखो, और सवेरे बढ़िया चश्मा लगाए, कोट पैंट पहने और बैग टांगे निकरे नहीं यार। हम सोचे का पता सही सही नौकरी ये पाई गए यार। एक दाईं हमार माना कही कि एक दाईं पहले जांच प्रचार कर ली, का पता फर्जी पर यार सही। ओ मारा यार, भाई निहार यार, कान नटोबा कौआ पहले हड़ावे लग गया। बता जा, 50-60 हजार पावत है, यह करता है यार, ये 50-60 हजार में पइहे। ससुर के नाती जब यह करे रहन, हमसे बताए होते तू। तो काई काम न हो का? मारा फिर भाई एक तड़ाका खींच के साथ लेके। यो तो काम आटे। ऐसी बढ़िया तो हमरे खेते में खटता चल के हमरे। बाबू, काम छोटा बड़ा ना होत, पैसा छोटा बड़ा होत बस। नौकरी के देखी देखा बियाहो लाग गा। अब कौन मुँह दिखाई सालम? कहाँ बियाह लाग गा? हम जात हई घरे यार। अरे यार, ए भैया, बियाहवा करब यार। अरे बियाहवा करबे यार, ई करवाउबे तो है बियाहवा, जौन तू ई करता है, ई माटी साटी ढोता है। अरे आज करता है, बिहान न करब एका यार। हाँ, बिहान का तो चलबे गोबर बहाउबे ना। नाही। ऐसे तो होबे कर बियाह चली, यहाँ बतावे तू। बियाहवा हो जाए तो हम घर में मेहरारू के साथे रहब ना, वही से तो कमवा करब। ससुर ना हमका कहा दिया, बाबू नौकरी लग गया, जात ही कमाए। अरे यार, का ये यार? टाई, बेल्ट, चश्मा, अपने ऊपर चढ़ाए। अपने तो कह रहे हैं, जब तक काम न पाई जाए, तब तक घर में जिना, आप जानत हो। अरे तो ससुराल काम आई। ए अगुआ, हम ये झगड़ा सुने पे ना खड़े भैया, हम चलते ही, समझे कि ना? ना, ना, ये तो दुनिया करती है काम। अरे यार, बियाह भैया। अरे हटता यार, बार सार झर के बा, बियाह, बियाह लटे यार, पता नहीं 45 साल उम्र यार इनके। अरे यार, उहे बतिये यार, नौकरी पाए तो जो ना जो नौकरी पाए हैं, बतावा ले। ना तो फिर हमका नहीं कराई के बियाह। अपने मन के बात आई, ससुर नाती। काका हो, हमहू चलते ही, इनका ई सहूर है, नौकरी ना मिल पाए, ऊ बियाह ना हो पाए, इनके बता दे। का करी? यही सहूर है, बियाह करबू तू? तो करत तो है काम। रुपया हमका देबू, घर भरब, कमरा भरब हम। हाँ, तो कहा तो जब तू पहले थोड़ी जानता कि ये काम पाए बाटे, अब दूर हिम्मत करता है जिन्हें क्यों जाने ना, तो का करेंगे, लिया चला, हमका ना बोलवाए पाया घर। चल साले घर, भाग यहाँ से। तो बाबू, आप दिहड़ियत पूरी ले ली कही के। चुप्पे निकल ले यहाँ से। चल चला। जल्दी का पड़ रहा है, चल भाग, भाग यहाँ। अरे राधा रे। का भा, लड़को पसंद है? पसंद नहीं सब आए। हियाँ अगुआ जौना लंबी लंबी बताए के लिया, ये हुआँ जौना लड़का का करता है, माटी ढोवता है। अरे काम में आगे पीछे दूसर कइ लेत और लड़को तो ठीक ठाक रहा। अरे ठीक है ना, सब 40-45 साल उमर होई, बार झड़ के बात है, ऐसन थोड़ी बियाह होइ जात है। अगुआ तो बाटे, उनका पता नहीं सना रहा का जो लिया गए हैं। अब पता है नहीं, सारे के देखात नहीं, उहू का हमका लागत। तबे ये देखात ना होए ना, तबे लिया इन गया है। चलो ठीक बा, कोनो बात ना, बैठम जाई पानी ले आई। हाँ, पानी लेके आवा, और वैसे और का? वही साथे साथे जौना चाय बनाए आवा, पहले चाय पियब हचक के, ओकरे बाद पानी पियब। ए बिना मूड आहे गरम, गरम के साथे गरमे पियब ना, तबे सही रहे, नहीं रिएक्शन कहिए। चला ठीक बा। हाँ, जा। जो भी आई गया है।